रुको साले, कहाँ जाबो भाग के? पकड़ भैया, दौड़ाइ के। कहाँ गए? निकाल, निकाल, आज इनको मार दिया। निकाला उनका, आज हाथ गोड़ टूट जाए उनका। खाली मारा उनका हो, समझा? युद्ध का ऐलान है, ऐसा हमारे बिटिया के छेड़ दई है हो। निकाल। कहाँ है? निकालो उनका। अरे, अरे, शांत रहो, का भा? का भवा? अरे, का ना भवा, वो हमारे बिटिया के लव लेटर दई है। अच्छा, लव लेटर दीन है तोरे बिटिया का? हाँ। लाओ दिखाओ। ले देखो, सबूत भी है, गवाह भी है, मद्देनजर भी है। खाली कपार फोरे क बाकी है बस। अरे शांत रहबो दादा, पूरा मैटर हमका देखे तो देबो, और अगर लव लेटर वे दीन है तो आज वे जिंदा न रहिहैं। अरे जी भर के देख लियो, अगर आज तू उनका जिंदा छोड़ दियो ना तो हम जिंदा ना छोड़ब उनका। का कहत हो? और का? तुहैं ना विश्वास होए तो पढ़ लियो, हमा का लिखा बा है। हाँ दादा, शांत रहो, पढ़ी दिया है। सेवा में श्रीमती यामिनी जी, दूध रखा था केतली में, उबाल आ गया, पीछे मुड़ के देखा तो नया साल आ गया। ससुर। I love you. सविनय निवेदन, प्रार्थी सुभाष कुमार। दादा, अब तू सबई जाओ, अब ई मैटर हमरे अंडर में आएगा है, अब उनका हम देख लेबे। और आज के बाद वे लव लेटर का लेटरिन जाए के लिए तरसिहैं। जाओ तू सबई। ऐसा ना चला जावे, इतना दिन के बाद मौका मिला बा केहू मारे का, हाथ सफा करे का, खेत सींचत रहन आवा हन, उनका मारे का हम। बुलाओ, बिना मारे जाब ना हम। तुहिन काम छोड़ के नहीं आवा, हमहू कंडा पाथत रहन, छोड़ के आन है, और तुहसे ज्यादा दाँव पेच हम जानी, तो बिना मारे हमहू ना जाबे। अब कुछ बचा होए तो तुहू बोल देउ। नहीं, हम ना कुछ बोलबे, लेकिन आज अगर तू ओका जिंदा छोड़ देहु तो काल तुहैं मुर्दा वापस करबे। चल बे, चलो पहलवाने। अरे बाबा! बे, अरे, एनएसएस का पढ़ाई दी, लौट के ना आवे, हम पकड़ पाई हैं ये। करेजा कटो, अरे दूसरे के बहिन बिटिया का लव लेटर लिखा। नहीं। हाँ? इतनी सुंदर घर में मेहरारू है, वो तुका नहीं देखा। खत्म। ये सब गलत है कि रात भर बताए थी, सब झूठ है, सब अफवाह है, केहू तुम्हें भरमाए है। अच्छा, ये गलत है, अफवाह है, हाँ? हाँ। अफवाह है, ये अफवाह पर एक मिनट, हमें आपन सफाई दे मौका देबू? बोल, हैजा कटे, बोल। एकदम स्टार्ट हो जात हिन। बोलो। बोलबो मुँह से कुछ कि मुँह में दही जमाएगा है? कान इधर लाओ। क्रिस का सुनने का गाना, क्रिस का। हैजा कटो, ये मोबाइल देख के बर्बाद हो गई। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। नहीं, अरे नहीं।